साहेब नमस्ते। नमस्ते बनवारी लाल। एक बात बताओ बनवारी पांडे, तुमको कब बोलना आएगा? अब तुमने बनवारी पांडे नेटवर्क मार्केटिंग में एंट्री कर ली है, आपको बातचीत करना भली भांति आना चाहिए। और साहेब नमस्ते पाए लागी से काम नहीं चलेगा, जय राम जी से, ओके? ठीक है सर जी, आगे से ध्यान रखेंगे हम। चलो कोई बात नहीं, इसमें तो तुम्हारे धीरे धीरे सुधार हो ही जाएगा। लेकिन एक बात बताओ, तुम्हारे रिश्तेदार नेटवर्किंग मार्केटिंग में जुड़ना चाहते थे, वो कब जुड़ेंगे? उनसे बात भय रही साहेब, लेकिन वह कहे हैं कि सोच के बतइबे। फिर वही भाषा, अभी डांटा है। समझ जाओ, आप अपने बिजनेस में तब तक सक्सेस नहीं होंगे जब तक आप अपना ये हुलिया नहीं चेंज करेंगे, ड्रेस नहीं बदलेंगे। दूसरी बात, आपको अपनी भाषा में सुधार लाना होगा। लोगों को ये लगना चाहिए कि आपने प्रोग्रेस करी है, आपने विकास किया है जुड़ के। सूट बूट हो तभी लोग समझते हैं कि बंदा अच्छा कमा रहा, अच्छा बिजनेसमैन है। ये कुर्ता और ये जो पैजामा पहन रखा है ना आपने, इससे कुछ नहीं बनने वाला है। साहब, हम कब्बो ना कोट पैंट ना पहिरन, टाई बेल्ट तो हम ना पहिर पइबे। अगर यह ड्रेस में होती होए तो ठीक है, नाहीं कौनो बात ही नाहीं है। ऐसे कैसे हार मान लेते हो? चलो कोई बात नहीं, तुम्हारा ड्रेसिंग सेंस यही है, तो हम तुम्हें फील्ड में भेजा करेंगे, सेमिनार में तुम्हें नहीं टीम लीडिंग के लिए रखेंगे, आप लीडर नहीं बनोगे, क्योंकि टीम लीडिंग के समय अच्छे से आपको बोलना आना चाहिए और अच्छा आपको दिखना चाहिए। तो कोई बात नहीं है, आप फील्ड में बात करने के लिए जाना, कोई नहीं, हमारे पास हर तरह के जॉब हैं, हर तरह का काम है। और ऐसे कैसे हिम्मत हार गए भाई? तुम्हें अमीर नहीं बनना हमारी तरह? देख नहीं रहे हो, मेरे पास सूट है, बूट है, गाड़ी है, बंगला है। तुम घर में झोपड़ी में रहते हो और हम बंगले में रहते हैं। ठीक है साहब, आप इतना हौसला देत हैं तो आगे हम करबे कोशिश। चलो अपने रिश्तेदार से हमको मिलवा के लाओ, उनसे बातचीत करके आते हैं। बातचीत कइके आवे के जरूरत ही नाहीं है, वह यहीं जगह बताए रहे, यहीं मिला। काहे से उनके ना मेहरारू बड़ी खूंखार ही, कहत रहे कौनो बातचीत करा ना, तुरंते उ झगड़ा मचाए देत। यह लिए साहेब, हम हुआँ ना चल सकित। यहीं अगर कौनो अच्छी बात होए तो यहीं कइला, जब पूरा मामला सेट होइ जाए ना, तब वह अपने मेहरारू से बतइहैं। हाँ, तो बुला लो, यहीं बुला लो। और एक बात बताओ, हमारी साइकिल कहाँ ठड़ियाए हो तुम? वहीं झलिया में साहेब ठड़ियाए देहेन। आपे तो कहे रहे हैं कि कहूँ किनारे खड़ी किहा, जौने गाँव वाले देखें ना, ना कहिए कि ये बतावत हैं गाड़ी बंगला वाले ही और साइकिल ही चलत हैं। हाँ, हाँ, छुपा के रखना, क्योंकि लोग जान ना सकें कि मेरी सच्चाई क्या है। हेलो, हाँ सुखवा, आवत है ना, यहीं साहेब आए हैं, आ जाओ रोडवा पा, गउँवा के बहरवा जहाँ कहे रहे हो। और सुना, तोरे दुआरे हमारे ना लइके आवत ही ना, कि जानत हा तोहरे मेहरिया के का दशा है। साहेब, 2 मिनट में आवत है, दुआरे खड़े इंतजार करत रहे। अच्छा, एक बात बताओ साहेब, हमका कितना कमीशन मिले? अरे, पहले छह लड़कों को जोड़ो तो तुम। जब छह लड़कों को जोड़ोगे, तब तुम्हें 3000 मिलेगा। ठीक है साहब, आप छह का कहा था, हम क्षेत्रवा से 36 जन का जोड़ देब। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। क्या नाम है आपका? सर, हमार नाम है सुखालाल, सूखे लाल नाम है और उमर है हमार 35 साल। और साहेब, हमार पढ़ाई है चौथी फेल। हम यह सोचत ही आपका देख के कि हम पढ़े लिखे ना ही, तो हम आपके बिजनेस व्यापार में का कइ पइबे, हम कैसे अमीर बनब साहेब? उसकी चिंता तुम छोड़ दो हम पर, तुम अमीर कैसे बनोगे। तुम्हें सिर्फ हमारे सेमिनार में आना है, हम जो बताएं उस रूल को आपको फॉलो करना है, आपको हमारे बताए गए रास्ते पे चलना है और पहले अपना रजिस्ट्रेशन करवाओ। और एक बात बताऊं, तुमको अमीर बनना है कि नहीं, पहले मुझे सिर्फ इतना बता दो। हे साहेब, यह दुनिया मा अमीर के ना बना चाहत? और इतना गोल्डन चांस जो हमरे सामने आए है, हमरे बनवारी भैया एक ऐसा मौका हमें लाए के खड़ा किहे यहाँ मोड़ पा, तो हमहू बन जावा चाही थी ना अमीर। आप समझाए दें नियम उयम हमका, ओकरे बाद हम काल्हि आए जाब आपके सेमिनार मा। हाँ तो ठीक है, अमीर बनने के लिए तुम्हें हमारी नेटवर्क मार्केटिंग से जुड़ना होगा और कल हम आपको पूरा नियम बताएंगे। एक बात सुनो, 3 महीने में मैंने गाड़ी, बंगला सब ले लिया। तुम झोपड़ी में रहते हो ना, हम बंगले में रहते हैं। तुम्हें बंगले में रहना है कि नहीं? Yes or no? Yes or no? Yes or no? अरे यार, तुम्हें सिर्फ यस बोलना है, नो होता ही नहीं है नेटवर्क मार्केटिंग में। एन वर्ड हम नहीं यूज करते हैं, नो शब्द आता ही नहीं हमारी मार्केटिंग में। एक बात बताओ, तुमको महंगी गाड़ियों में चलना है कि नहीं? Yes or no? Yes or no? Yes. देखा, आप सीखने लगे हो। ऐसे ही आके ट्रेनिंग लेनी है तुम्हें। कल से सेमिनार में आओ हमारे, 3 घंटा दोपहर में 12 से 3 सेमिनार ज्वाइन करो। और बनवारी पांडे, इनका रजिस्ट्रेशन कर लो, रजिस्ट्रेशन फीस इनसे ले लो और लेके इनको कल पहुँचो। पहले रजिस्ट्रेशन का फार्म तुमको दे दिया है और ये डॉक्यूमेंट ले जाओ, इनका रजिस्ट्रेशन करके और फीस लेके आओ। और एक बात सुन लो सुखेलाल, अगर अमीर बनना है तो पैसों के बारे में सोचना नहीं है आपको। कितना पैसा लागे साहेब? अरे, आप कितना में मत जाओ। अगर आप 5000 का रजिस्ट्रेशन करवा रहे हैं ना, तो आपको 2 महीने में 50,000 कमाना भी है और उसके अगले 2 महीने में आप 1.5 लाख कमाओगे, उसके अगले 2 महीने में आप 3 लाख कमाओगे। इस तरह से आपकी ग्रोथ होनी है। तो इसलिए आपको 5000 का दुख नहीं होना चाहिए। साहेब, 5000 के तो इंतजाम करे के परे। गाँव के मनई अही का, घर मा 5000 कहाँ धरे रही थी? तुम्हारे घर में 5000 रुपए नहीं है, तो इंतजाम कितने समय में कर लोगे? अब 2-4 दिन तो लगबे करे साहेब, हम बनवारी भैया का बताए देबे। अरे नहीं यार, तुम्हारे घर में, मैं बताता हूँ इंतजाम कैसे करना है, किसी से उधार लेने की जरूरत नहीं है। गाय बकरी पाल रखी है तुमने? हाँ, हमरे तीन साहीवाल गाय अहाँ, जवन 5-5 लीटर दूध देत ही। एक बेच दो, क्या फर्क पड़ता है, 2 महीने बाद दूसरी खरीद लेना। साहेब, वही दुधवा के पैसवा से ना हमरे घर का खर्चा चलत, हमार मेहरुआ ना बेचै दे। अरे यार, बछिवा ना बेच देत्या, हम ज्वाइन केहेन है आपन पड़ीवा बेच के भैंसिया का, तब ज्वाइन केहेन है। हाँ, अब इनकी तरह अमीर बनना चाहते हो कि नहीं? चला देखा, चुप्पे कहूँ जुगाड़ करब। बनवारी भैया, काल बतइबे, आज टाइम तो नाई ना बेचे ओचे का, तरा जल्दी बिकाबो न करे। और जानता है, बेचे के बाद तो हमार घर मा रहकुत यह ना है। चला, कौनो मेर करब आपके बात साहेब। ठीक है, आज शाम को जाके बनवारी पांड़े के यहाँ आप अपना फार्म भरवा लेना। ठीक है साहेब, देखी थी। सुनो बनवारी, ये जो लड़का लाए हो तुम ना, ये हमारी जाल में कम फंसता नजर आ रहा है और तुम्हारा कमीशन भी नहीं बनेगा अगर तुम एक हफ्ते के अंदर लड़के और नहीं लाए तो। इसलिए इसको जाके इतना मोटिवेट करो, इतना मोटिवेट करो, इतने सपने दिखाओ और अपनी कमाई बताओ। लेकिन साहेब, अबे तक तो हम एक चवन्नी ना पाएन, एक महीना जुड़ा ही। अब वही बात है ना, चवन्नी की बात कर रहे हो। एक महीने जुड़े हो, 1 रुपया नहीं पाए हो। हमसे पूछो, हमें 6 महीना हो गया, हम जितना लगाए थे उतना भी नहीं पाए हैं, 1 रुपया नहीं पाए हैं। लेकिन देखो कैसे कंपनी के लिए काम कर रहे हैं तन मन धन से, और हमें विश्वास है कि हम एक दिन मार्केटिंग में जरूर वो हो जाएंगे। तुम्हें क्या पता है कि ये कपड़ा लत्ता सब मेरा है? किराए पे लाया हूँ कोट पैंट तीन, और उसका भी पैसा नहीं दे पाता हूँ, किसी तरह से काम चला रहा हूँ, हैं? तो इसी तरह से इसको तुम्हें मोटिवेट करना है और अपने जाल में फंसाना है। कहीं इसका विचार न बदल जाए, जाके इसे बड़े बड़े सपने दिखाओ, हवाई जहाज में बैठने के सपने दिखाओ, इसे गाड़ी, बंगला, मोटर का सपना दिखाओ, इसे लग्जीरियस लाइफ का सपना दिखाओ। और बताओ कि हमारे साहब 5वीं फेल हैं, फिर भी देखो कितना हाई फाई हैं। ये सब बताओगे, अपनी कमाई झूठी झूठी बताओ, तब ये लड़का फंसेगा, वरना नहीं फंसने वाला। क्योंकि नेटवर्क मार्केटिंग की सच्चाई यही है कि अगर सारा सच बता दिया जाए तो लोग जुड़े ना। तो साहेब हो, गांव जेवार के मनई का जो हम झूठे झूठे फंसाइब ना, तो हम जूता खाइब, जूता। ये घरम हली हली मरिहैं, लठिया से तोड़ डरिहैं हमका। तो हम आपसे ई कही थी कि यहीं से नमस्ते है, ना हम फंसब, ना हम अब कोई का फंसाइब। और उनका जात ही सब सच्चाई बताई देब साहेब। आप सब वीडियो देख के बतावें कि केहू अपने का अस मा फंसावे के चाही, जहाँ 1 रुपया कमाई न होए जल्दी से। अरे, जे बहुत साल, 2 साल, 4 साल मेहनत करत है ना, उ थोर मोर कमाए पावत है। हम एहमा फंसब न साहेब, राम राम।